हम थोड़ा बहुत कई बार कह देते, कई बार दिमगवा हमार काम करे लागे थे और कई बार पागल हो जाए थे। अच्छा हे? हाँ। उ भौजी के रहिन है? भौजी वही गाँव त है, अपने जानतू नाहीं? नाहीं, हम ना जानती, तू जानता है? ओ गुलाबो देवी हन। तो कैसे दिमाग को काम करे लग, बतावा? अरे बिट्टी, सड़वा कहाँ गया? कवन साँड़? वह तो भइवा छोटका, और कवन साँड़? हम कहे के का साँड़ कहत है भैया, हम का जानी, केहू ठेको का ना लीन, ठीक है? अरे ससुर तो घूमत हैं, उनका ख्याल ना बाटे, खाद फेंके के बाटे ये टोटल एका कुल। तो हम का करी टोटल और सिगरेट, हम ना जानती खाद ओद फेंके के बा। ले जा अपन फेंका, हम खड़ी यही बस ना। चल ठीक बा, पकड़, पकड़ ले, ले, पकड़ू। मोरी माई, हमार मुड़ी टेढ़ ना हो। हाँ। करे कहाँ घूमत है यार? I am coming from bathroom करिंग। का ई अंग्रेजी भूकत है यार? मतलब गरे हगई। तो ससुर वही हिंदी में नहीं बोल पावत है। हाँ। चला हे, खाद पकड़, चला। हम खाद फेंके बतावत है। हाँ, खाद फेंकब हो हम तो। का ई है, ई का खाद है? ये है, this is aunty. अब है आंटी अंकल ना करो ससुर तो, चल पकड़। ए, रुक। तै जिन का दाँत गिरा जाए। छोड़ा, भैया का छोड़ा, बहुत दाँत गिरा जाए कर। दाँत गिरा जाए। तो खाबो? This is मीठी सुपारी आंटी। इहे ससुर करा, तू मीठी सुपारी खा, सुरती खा, सिगरेट बीड़ी पिए। बीड़ी सिगरेट पिए तो है ना, हम पैसा तो हम बताइ देते हैं। चल पकड़, पकड़, हे पकड़ खाद। I am गुंडा, काम वाम नहीं करूँगा मैं। घूमबा तो खाली हुरबा बैठे बैठे। तो अपन दूसरा देसी बनाई यार, दूसरा काम करा। हम एक काम ना करब। ए, हम देसी ओसी ना, हम काम वाम ना करब, ठीक है? भैया अपन ले जा करा। हम एक काम ना करब, अपन खाद फेंका, गोबर फेंका, अपने देसी मुड़े में लगावा, माटी में लगावा, चाहे जौन करा, हम अपने कपड़े में ना लगाओ। हाँ। कहा तही मार दे बच्चा तोहका बना तो होश आ जाए तोहरा दिमाग, यही जान ला। मेरा जरूरी काम है, ठीक है, मैं जा रहा हूँ। जा ससुर, मजा छिकता हूँ, तोहका जरूरी काम में लगा रहता, जा। जा दलिद्दर। ओका उठावत है, इज्जत से ले जा फेंका। चल पकड़, पकड़, मुड़ पे ले। के? अरे भगवान। ला। अरे हाँ, भैया। का भौजी, का करत हो? कहाँ रहा अबले छोटकऊ? कहाँ रहे? हम ऐसे जात रहे, तोका देखे, हम चला आए। तू ही तखी मानत जानत हो, दुइ ठे देवर रहन, पूछबे नाहीं करते, काउ करता हूँ, काउ नाहीं। तू का परेशान हो? तू बिल्कुल परेशान नहीं हो, तू भरा, हम ढो देते हैं, हाँ? आवा भरा त। हाँ, तू भरा, तू भरा। भर के ना, भर के उठावा, मैंने मुड़े पे ले जा, तो ढो दे। अच्छा, चला ठीक है। हाँ, निश्चिंत रहा एकदम तू। चला ठीक, भरवा लेता ना। भरा तू, तोहार सारा काम टोटल हम कर देब काम, तू टेंशन जिन लग। अरे का खड़ा है, तब जल्दी जल्दी करवाओ ना। भरवावत है, भरा। तू बिल्कुल निश्चिंत रहा, तोहार जितना काम होए ना, ए टू जेड तोहार सारा घर और ना प्लास्टर उलास्टर कुल करवाई देब, तोहार नीचे फर्श वर्श ना कुल बैठवाई देब। चला ठीक, कोनो टेंशन ना है, हम तोहरे चला उठावा, ज्यादा नहीं भरा, ज्यादा ना, हाँ, उठावा। अरे इतने बड़ा उठा ना पाऊबा। उठावा। अरे मोरे राम रे, हम छोट भरे कही तोका उठा ना पाऊब, जा। उठावा। यहीं रहा, फेंक के आवत है। हाँ, जल्दी से आवा। ए, लड़ा जिन का। हे भगवान, जल्दी आवा। तू एकदम बिल्कुल निश्चिंत रहा, टेंशन जिन ले, सारा तोहार जितना बाइक गांजा ना, सारा बहन 10 मिनट में कुल फेंक देब। हमरे अंदर इतना ताकत बा ना, पूछा जिन। अरे तब जल्दी जल्दी गोड़ बढ़ावा, बड़ा के बटबो की है। सारा काम ना अपने घरे के ना हमन कुल करी थे। चला ठीक बा, भरा तो ना। तू भरा, तू भरा। और जानता हूँ, पहले पकड़ा पैसा, हे देखा, ला पैसा तू। किस पैसे? पैसे हमरे एकदम गजब, अलेल पैसे, उतना पैसा केहू के ना आए ने। ऐसे 10-20 हजार ना चल रास्ता ऐसे उड़ावत रही थे। चला ठीक बा, हमें ले हमार काम ला पकड़ा, जानता हूँ, एक बढ़िया से अपन प्लास्टर करा लू और घर निकला गया ना, तब तो घर रोज आऊ। चला ठीक बा। हाँ। हाँ, तब ला, उठावा। भरवा ले तन छोटकऊ जल्दी जल्दी। भरा, भरा, भरा। अब हमारे जानता भौजी, तोका देखे के बाद ना कुल कमवा हमार करे के मन कहत है। तो करा ना जल्दी जल्दी। ए? करे? ये का करता है? देखत नहीं तोरा अँखी फूट गई बे, भौजी काम करावत है। अरे मोरी माई, भौजी काम करावत है, हाँ? घरा भैया इतना रेर के इनकी खदिया फेंकवा ले, तो ना फेंकवाया है। हम अपने घरे काम ना करी, ठीक बा, दूसरे घरे काम करी थे। ले जा छोटकऊ धइया। अब ए, चुप रह, भौजी कुछ बोल जिन। अब भौजी जानते जौन कहीं वो काम करब। आ कनवा के बहाना मार फाट जाए मोहन सोना। अपने घरे ना कमो करवाते, इनके घरे कमो करवावत हा, तब इन्हें घरे खा करा। तो इनके ही खावे करब। अरे त खा ले, कौन दिक्कत बाटे? तू फरुआ बात सुन, बात सुन, पहले बात सुन। हम काम कर रहे हैं, तो भौजी यूं उठावे का एक बार इहो ले जाए, चला। हाँ, ले जा। ले, चल, चल, नहीं अब हम ले जाबे, हम जाते भैया बोला कि लाओ, अबे तो कोई कुटवान कुटवाब ना कि जिंदगी भर याद करबा। भैया तोरे जवन 30 मार खाना आए, हमका सर बोल रही है, ठीक बा? तोरे भैया डरा नहीं हम। मरी इतने छठी भर ही याद आ जाए कुल तोहर। बरही तेरही हम कुछ ना जाने, ठीक बा? जा, जवन भैया तोहार ना, बल्कि तोप ना भा। आ जा, जाओ। बुला ले अपने सहूर ना चिबिल्ली नीन कहू, भाई बोले ये बड़ी बड़ी। हमरे भैया से काम करवावत हो। तो का करी न काम करो, हमरे केहू सुनबे नहीं भौजी, तू बोला जिन, हे, वो ना करावत, ठीक बा? हम अपने मन से करते ही। तो अपने मन से चला, खदी के फुकवा चला। हम अपने घरे के ना काम करब, भौजी काम करब। तो भगवान कहते ये खा कर रहा। कैसे अपने भैया के भेज, डरत नहीं तेरे भैया के। जाता ही भैया के भेजे बे, स्कूटी, ये स्कूटी ना छत्ती पर आई, तारे याद आ जाए। जा, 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 जा। जा। भैया, ले आए का जा भैया? तो अपना होता है, भैया दाग फरुआ ना देबे, फरुआ। ए, और फरुआ धई दे। दे फरुआ, धई दे फरुआ। तू जानता भौजी, तू टेंशन जिन ला, तोहार सारा काम करब हम, जानता हूँ। आइए भैया, केहू भी आवे, हम डराव ना केहू के। हाँ, तब हाँ, तो ठीक बा। चलो भैया। तू अब की बार तू रच पकड़वावा। हाँ। पकड़वावा, ऐसे पकड़वावा, हाँ। चला। चला। देखा, तोहका रोज नहवाई धोवाई थी इतना शैम्पू साबुन से ना, बाल्टी भर भर दूध दिहे। जौने ना बाढ़े के बाद जब पैदा होए तहरे लड़के बच्चा, दूध डेयरी में ले जाए, हम बेची कमाई धमाई। हे भैया। का हुआ है? बताई ना, हाउ जौन गुलब्बा नाई हन करियो। हाँ, हाँ। उन्हन खिए भैया जाए काम करवत हन, ईंटा फेंकवत हन, कहत हन, "तोरे भाई डरात ना है, जा अपने भाई बोलाई ला, हम अपने घरे काम ना करवाब, ना करवाब।" अरे ससुरवा अपने घरे कमवा के गेन हाथ पगला सारे के। हे, अब गुलब्बा फरगो उठा ले यार, जिन दिखे, चुराई दे। चल ठीक बा, चुराई दे, चल देखी ससुर इनका बताई थे हम आज। आवा। अब आई तो। छोटकाओ घूरस बैठा, नाई कहा कि जल्दी जल्दी भरवाई ले। तोका देखे के बाद जानता हूँ, मेरे अंदर इतना शक्ति आ जाता ना कि हमारे ना कुल कमवा उसे होत रहता, पुणे ही देखत हूँ। कतौ लखत ना है, लेकिन हम तोका लखत है, कमवा अपने आप होत बा। एक आध हमार जिंदगी है, लखत नहीं, लखत। तोका मारम, तू टेंशन नहीं ले, तोहार सारा काम करब। अब हमरे घरे जो रुपये पैसे रहे ना, कुल तोका चोरा चोरा लाके दे देब। बहुत सही। हाँ, और तोका अगर और गेहूं चाहिए, ए बताओ। भाई, ए, या, या, या। करे का होता ही है, हाँ? काम तो होता है, देखा तो ना बे। तो काम होता है ससुर, अपने घरे काम के नहात तो है। तो हाँ, तो अपने घरे काम, मतलब, दाल बराबर होत है। दाल बराबर ससुर, तोका के खाद फेंकवा, फेंकवा ना आया, आया है गुलब्बा काम करावा है। और का, हमार काम करउबे करी। भैया समझता ना है, भौजी जौन है ना, थोड़ा निक इनका देख ले तो हमार मन हरियर हो जाती ना, तो इनकर काम हम करवा दे। हे, हे। हाँ। अपने घर कमो ना निक लागत। हाँ, तो आपन काम, आपन काम होए, आराम से होए, कोनो दिक्कत नहीं है। भौजी के घर अगर न बने, तो भौजी बारिश से भीज न जाई। तो तोहरा अपन बनाया है, अपन बनाया है। अपने घरे चिंता बाप माने कहता हूँ के, हाँ? चुअत बाटे है, मढ़ई भी धरा बाटे है। हाँ, तो अपन चुअत कोनो दिक्कत नहीं बा, लेकिन भौजी के बना रहे तब ठीक रहे। हाँ, तू हमारे घरे माया रहा ना। का हुआ है? भौजी का ए, हे बोल जिन, भौजी के यहाँ में का दिन एक सोए हो जा करब। ससुर दलिद्दर कहता हूँ, तुमका काट ना कोढ़ी हम। हम, तू टेंशन नहीं ले, तोहार जानता टोटल काम करब हम, और हमरे घर में जो रुपये पैसा रहे ना, कुल चोरा चोरा तोहका लाभ देब, और गेहूं से ना चाउर और कुल तोहका दे कुल लेके आया। ससुर तो हो हम बेच देबे कोढ़ी। ए, ई का होत भो? भाई, तू सब यार अपन निको भाई यार। तू सब के यहाँ, तू के यहाँ है? ए, हमार भौजी है। तो भौजी है, ससुर साढ़े घूमत हाथ गए है, घरे काम नहीं करे के, हमरे भाई फंसावत है ने। यार, खेली ओली ने बतावत है, का फंसावत है ना, ईंटे धरवाए लेते हैं ना, और का फंसावत है इनमें? अरे, तो तू सब भाई काम करा, हमारा भाई ने काम करे, चल अपने घरे काम करता है। नहीं, नहीं, हम काम करब, हम काम करब। तू रहा यार। देखा, तू यार, पहले सुने, हाँ। रोज आके हमार काम करा लियो करे बस। बस, बस, देखा, तू सब ना जा खेला वाला, हाँ। हम ना, हम तोरे भौजी के देखब और तोहार कुल काम कराउब। देखा, देखा, ओके खातिर जिन आओ, सिर्फ काम करे से मतलब रखा बस। हाँ, तो कहते देख ले करब। अरे ससुर, पैसे पाउबा, कुछ काम करावत हा, हाँ? पैसा हम पाउब ना, पैसा काम खुदे देब। सुना, एक काम करा, हे, हे, सुना, सुना, हे, कहा तही, इनका दोनों जने के लिए जा अपने घरे काम करवावा, चाहे जिन करवावा, लेकिन इनका रहाई दे हमरे घरे। हाँ। हे करिया, हे। ए, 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 अरे भाव। ए, ए, चुप। ई किस मारत बा? कैसे इनकरे घरे पठवत हूँ तू? हम इनकरे घरे जाबो अब ना, हम क्या हमका मार कहा है? ससुर, तू ऐसे ना मानबा, तोहका ना लाठी से मारे के पड़े। चल घरे। हाँ, हम अपने घरे ना जाब, इनके घरे रहब। ये बहुत ए, ए, ए। ओए, अपने घरे दुआरे जौन मारे पीटे कोई होई करा, हमरे खिए कत्ता ही हाथ तक ना उठा सकता तू। चल, तई घरे। हाथ उठाए दे, उठाए दे, का कर लिया? तई ज्यादा टिपी टिपी पहले भाई, ये पहले हाथ सुन, मारत बात सुन, पहले बात सुन ले। हाँ। तू सब चला जानते हैं, इनकर कमवा हम कराएगा, बताई कुल। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चल, ए, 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 चल, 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 चल। ए, तू यार काम कराओ हमार। हाँ। ए, जा तू मनई धारा जा, अब है जाइए, ए, तब ए, अपन जोन करा भौजी, ए, भौजी, ए, उठावा, उठावा। उठाई ना, अब हम तो कहीं दुनिया से उठाई देबे। हे, चल। रहाई दे, रहाई, जान कहता ही है भैया। चुप रहा, तो हाँ, हाँ, सब मारे लगा हम। जा भाई, भैया ना आया, भैया फिर से टाइम से ना। भौजी, चला उठावा। तो सो जाओ, खेलत जा। आज काम करत हो जाता ना। जा, हम कुछ करबे न करब, भाग जाते हैं। भाग जा। फिर खेले जाते हैं अब। जा, आए जिन। आवा, चल पकड़ फरुआ, चल खेत गोड़े के बाटे, ये प्याज लगावे के बाटे, ले पकड़। हम काम करब, हमार देखा दिमाग काम नहीं करत बा, हम काम हम ना कर पाइत। ससुर, वहाँ दिमाग बड़ा काम करत रहा, तहार जब गए वहाँ बरात रही तो वहाँ। हम थोड़ा बहुत कई बार कह देते, कई बार दिमागवा हमार काम करे लागे थे और कई बार पागल हो जाए थे। अच्छा है? हाँ। वो भौजी के रही नहीं? वहीं गाँव तो है, अपने जानतू नहीं? नहीं, हम नहीं जानती, तू जानता है? ओ गुलाबो देवी हन। तो कैसे दिमाग को काम करे लग, बतावा? फिर पागल होइए। पागल हो गया ससुर, पागल हो। फरुआ पकड़, चल अच्छा, खेते में। अच्छा, रुको, ठीक बा, काम करवा लेते ही। हाँ। हम ना दुई नंबर के क्या होता है यहाँ, ओकरे बाद फिर ना तबाइत काम कराई थे। ससुर, काम के नाम पे दुई नंबर लगा, तीन नंबर लगता है। हाँ, हम कहीं क्या होते हैं? हम तुरंत गए, यूं गए, 2 मिनट में तुरंत आए वापस। हाँ, जा आओ। हाँ। जल्दी आवा। जा। हाँ, ठीक, तुरंत हम आए। हाँ, जा आओ। हाँ, आवा। भौजी हो, हे भौजी, आवत हो? कहाँ बाटू, जल्दी आवा। का छटकाऊ, फिर आ गया तू? अरे तू का कहत हो, जो हम तोसे वादा कर दिया ना, तोहर काम जौन बा खतम कराए के मानब, मतलब खतम कराए के मानब। अब चाहे पत्थर पड़े, चाहे बुहनी पड़े, चाहे पाथर पड़े, चाहे ईंटा, चाहे बज्जर पड़े, अगर चाहे बम गोला, चाहे बारूद गिरे, चाहे जवन, तोहर सारा काम एकदम क्लियर कराए के मानब, जानत हू, घरे से कौनो कौनो बहाना बनाए के आउब। चला ठीक, फटाफट आवा, काम करावा ता, आवा। तू टेंशन नहीं ले, जानत हू। हाँ। हम अपने भाई जानत हू का बहाना बनाए है। हाँ। हम कहे जाते हैं 2 नंबर, और वो लखा तो इंतजार करते हैं, और यहाँ हम 4 नंबर करत ही। भले बहाना बस करत, बस, ज्यादा दिन भर, ज्यादा भर बोला तो हाँक देब। हाँक देब त के बहाए? रहा नहीं, सुखा जाए, जानत हू, कुकुर उकुर खाए ले। अरे गन्हाए ना हमारे घर में। अरे हे पगला हे। हाँ। ए, ससुर, ये तो है 2 नंबर होता ही है। रुको भाई, ये फेंक का होता है? जा। अरे जा कोढ़ी, एकदम तू बहि के बाटा है। रुको, धइ क्या होता है? जा। धइ क्या हुआ? माई बाबू ना पछतात होई, ऊपर से देखत होई, कहत होई, "साला दलिद्दरवा अपने घरे के नाई काम करता है। आज तू फंसाए हो मेरे भाई के।" हाँ, हे, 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 बस, बस, लड़ाई वड़ाई जिन कर, लड़ाई करे में कोनो फायदा बा नहीं। चल फिर भरा। हे, हे ससुर, हे, कोढ़ी कहता हूँ कि अपने घरे काम गंधात है रे। भाई, ये तो जनबा ना, हम भौजी जानते वादा के बाटी कि इनकर काम जो ना खतम करे के मानब। हम कहा थे तोके काट बाल फेंक देब ससुर। तू जानते घरे चला, निश्चिंत रहा, हम इनकर काम खतम करे के आवत ही। हम बिना तोहके लिए जाब ना, आई है ससुर बहका दी, हम आवत ही है, हेरत ही मिलबे ना कि हमें पता चला कहीं आई है। भौजी, तू भर, तू भर, तू भर, तू भर। भरे ही ले। हे, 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 एक का लूटो भात तोहन काटब। हाँ। हे देखा बा, ज्यादा रोबाबत ना, नकी तू। ए, कुछ बोला जिन भौजी जानता है, एकदम भौजी कलूटा ना, भी सुंदरी है। सुंदरी ना ससुर, वही पीछे तबाह ही बा तू। तू भौजी जानता हो, आज जानता हो, अपने घरे ना खाना बनाओ रिकवच। हाँ, रिकवच है, हाँ, तो? रिकवच खाबा कि मुर्गा खाबा? हाँ, दुनू खाब। हाँ, चलो ठीक ठीक बा। चल घरे तोहका आज बांध देब ससुर, कतौ नहीं जाए पाबा तू। ना, बान्हा वान्हा जिन, ठीक बा, हम इनकर काम कराए के आवत, जा तू। हे, तू जा, तू जा, हे, भौजी इनके पटवा। ए, जा, जा, हम भाई जिन छुआ कहाँ से हम फट्टस मारो। अच्छा, ए, भैया, अच्छा, भाई, रुक जा, रुक जा, रुक जा, एक बात बताई, जानते हैं भैया, इनकर हम वादा के बाटी बिना काम कराए, खतम कराए मानब ना, हाँ। तेसे बढ़िया दुनू जन मिल कर ले जाए इनकर काम। हाँ, सही। चल। ए, ससुरवा एकदम ससुरवा, चल, एकदम, हाँ, हो रहा है? चल, चला, घरे हम बात तो करना, रसम बांधब हम। तो हम का गलत करे, तू करा ले, खतम हो जाए कमवा। घरे कमवा के करे, हाँ? तो घरे का अपन होत जात रहे। ससुर, खेते में सारा काम पड़ा बाटे, चल। महाराज जी, हमारे घर के गोरवार बान आई। हट गया, कहा थे, तो हम पीटे जाकर हम भाग गए, सर। भौजी, गजब भौजी, का मनई। तू टेंशन जिन लो, मैं रात में फिर आउब, तोहर काम कराउब। चलो, ठीक बा। का बोल रहा है?